बताओ बहिनी, एक तो एतना लूह चलत बा, आ यही दुपहरिया में हमरे बूढ़ा जाके गोबर पाथत हैं। अब केकर, हमार नहीं, छोटकी के। मेहरारू लोग सबेरे सबेरे गोबर पाथ लेथिन, आ हमरे छोटकी बहुते चालाक बा। हमरे बूढ़ा से दुपहरिया में गोबर पथावत है ताकि हम ना देख पाई। अब्बे लुहाई जइहें, तबीयत खराब होइ जाई, तब तो इहे कहिहें, "दुलहिन हमार तबीयतिया खराब होइ गई।" अब चली कुल काम धाम छोड़ के उनके सेवा करी। जब हमरे देवरनिया अपने बहिनिया के बोलाए बा, तब का करे बूढ़ा जाथिन ओकर काम करवावे? जब सास के बिना उनके नाई चलत बा, तब का करे उते भरे मलगाई गए रहिन? एसे बढ़िया एक्के में रहतिन त न चलते। आवे दो तनी बूढ़ा के, तब वही लागे पूछिब, तोहार केकरे में रहे के विचार बा, छोटकी में ना हमरे में? बताओ बहिनी, अपने सास के मूड़ देह हम करी, सेवा सत्कार हम करी, खियाई पहिराई हम, और काम करवावथिन जाए छोटकी के। और हमरे बूढ़ा वैसे ही बाटिन, जब छोटकी बिना नाय रह पावत हईं, तो छोटकी में जाके रहें। का करे हमरे में रहत हईं? का हम मना करत हई छोटकी में ना जाके रहें? बूढ़ा छोटकी में जाके रहिहें त का हमार नाय चली? ए बड़की दुलहिन, लेव लौकिया लाई दिए ही। तुहैं तो हम दुई ठी लौकिया लावे कहे रहे अम्मा, काहे एक्के ठू लाइबू? सुन दुलहिनिया, दुई लौकी लाए रहे, एक ठू छोटकी के दे दिए, काहे ओकरे बन में कुछ रहा ना, एक ठू लेके चली आए। का कहू, एक लौकिया छोटकी के दे दिहू? जाना थी कुआ लगवा, तबो तू जाके एक लौकिया हमरे खेतवा में के ओका दई आयु। छोटकी के देख के तुहैं ज्यादा मया लागत है। अगर ऐसे ही रहत का करे वलगाए गए रही है? ओकरे कुछ बनवे के ना रहा है, तो हमरे मया लाग एक ठू उठा के दे दिए। तू दूनो जनी तो हमरे पतोहिया है, हम ही दूनो जनी के लेके आए है, केउ भाग के तो ना आए है। देखत है अम्मा, छोटकी कोर तोहर ज्यादा मुँह बढ़त जात बा। उ दिना भुलाए गेउ, जब सबके समनवा तोहर पनौती उतार नाय रही, तब तो कहीं मुँह लुकवावे तुहैं जगहिये नाय मिलत रहा। बड़ी जल्दी भुलाए गेउ तो। दुलहिन सब तो एक जैसन ना न होतिन, तू समझदार है, उ बड़ी है, उ तोहरे समझदारी बा, बुद्धि बा, और ओकरे का बा? ओकरे कुछ नाय बा। ओकरे जैसन अगर तू बनबू तब तो घर चले रहा। बिना समझदारिये के उनके बियाह शादी होइ गए, अबहिन तक उनके समझदारी नाय आए। का उ दूध पीती बच्ची हिन? उ जेतनी समझदार बा न अम्मा, न ओतनी समझदार तू ही है, न ओतनी समझदार हम ही है। तब न उते आवत आपन चूल्हा चौका लगा लिहिस। आ तू हमरे चोरी छिपे यही कड़ी दुपहरिया में जाके छोटकी के गोबर पथवावत है। उ तो अपने बहिनिया के बोलवाए बा ना, काहे न अपने बहिनिया से पथवावते, का करे तुमसे पथवावे जात है? आ तुहू भल ओसही बाटू, एतनी मैगर बन गयू कि ना देखो दुपहरिया, ना देखो लू, चली गयू गोबर पाथे। अगर तोहार तबीयतिया खराब है, तब तो हम तोहार सेवा सत्कार, दवाई दरमन कुछ नाहीं करी। वही छोटकी गोबर पाथे गए, वही वो ले आके तुम्हें ठेल दे, उहे तोहार दवाई दरमन कराई। तुमसे कमवा करवावे में ओकरे तनको लाजो ना लाग। अपने बहिनिया के बलाए बा, बैठाए के रखत बा, आ तू बूढ़ पुरनिया होए के वही दुपहरिया में जाके ओकर गोबर पाथत हिउ। अगर तोहरे बिना ओकर कमवा नाहीं चलत रहा, तो का करे अलग होए गए रही? एक में रहतिन हम मिलजुल के कमवा ना करवाई लेत। देखो दुलहिन, जेतना तोहरे लिए हम मया करीत, ओतना छोटकियो के लिए मया करीत है। काहे कि तू दूनो जनी हमरे पतोह ना हयू। पतोह चाहे अपने सास के मया करे चाहे ना करे, लेकिन सास अपने पतोह के मया करबे करत हिन। छोटकी पतोहिया भले अलगे बा, लेकिन अगर ओकरे कुछ घटत है, त हमही से कहत है, "अम्मा, हमरे ई नाय बा, अम्मा, हमरे ऊ नाय बा।" कौनो अपने माई से नाय जाके कहते। तोहार छोटकी पतोहिया जब सब कुछ बतिया तुमसे आए कहत है, तब तो इहो तुमसे कहे चाही, "अम्मा, वो तोहार बड़की पतोहिया तो नाय अलगानिन, हमही काहे अलगाए गे?" खियावे पियावे बिना तू अलगे होई गई, ताकि काम धाम ना करे के पड़े, दुई परानी अकेले बनाए खाए ले। आ कमवा करे के नहीं बिना तोहरे उनके चलबे नहीं करते। जाए दे बड़की, का बिना मतलब के झगड़ा मचाए है? काहे ना झगड़ा मचाई? तोहरे कौनो चीज कमी रखे है हम सेवा सत्कार में, खियावे पियावे में, ओढ़ावे पहनावे में, तब का करे छोटकी के गण गुलामी करे जाती हो? देखो अम्मा, अगर एक दाईं तुमसे हम मुँह फेर लेब ना, फिर अपने में तुहे ना रखिब हम, जाके छोटकी में रहियो। अब ये देख लो बहिनी, अपने बूढ़ा के हम महतारी से बढ़ के मानत रहे, यही लिए इनके इतना सेवा सत्कार सब कुछ किहा करत रहे कि इन्हें कौनो चीज के कमी ना महसूस होए। आ इन्हें देखो, खात पियत है निहा, ओढ़त पहिरत है निहा, और जा काम करवावत है छोटकी किहा। केतना ताव देखाए कह रही छोटकी, हमें केहू जरूरत नाय बा। जरूरत पड़ी तो अपने बहिनिया के हम बुलवाए लेब, ओसे काम करवाए लेब। तो बुलवाए बा बहिनिया के, काहे ना ओसे कमवा करवावत? का करे हमरे बूढ़ा के बुलवाए काम करवावत है? रुको ना, तनी अमवा काट ले, काहे अचरवा बनावे के बा ना, तब वही लगे माई के लगे जाई थे खबर लेवे। कहाँ रह गई अम्मा, अबहिन तक आइन नहीं। अउतिन तनी उनसे गेहुआ बनवाए लेत। लौकिया दे के चली गईन, कहिन दुलहिन अब्बे हम आवत हई। देखो इतनी देर होइ गए, आवे के नमुए नाहीं लेत हइन। कहीं अइसन तो ना कि जिज्जी रोक लिए हुइहैं, अम्मा के आवे नाहीं दिए हुइहैं। सबके घर के जेठनिया ना बहिनी ऐसे ही होत हैं नकचढ़ी, जैसे जिज्जी हैं। ले रे छोटकी, पकड़ अम्मा के। का अम्मा यही झोलवा में हईन? अम्मा झोलवा में ना हईन, उ हमहू जानत हई। ई झोलवा अम्मा के, उनके कपड़ा लत्ता यही में बाय। अब से अम्मा के तू संभरबू। काहे अम्मा के हम संभारी? जब अम्मा से गोबर पथवावत हउ, चाउर पछरवावत हउ, गेहूं बनवावत हउ, तब का करे अम्मा हमरे में रहिहैं? अब अम्मा जिंदगी भर के लिए तोहरे में रहिहैं। अब से अम्मा तू ही संभरबू, हम ना संभारी। हाँ? तोहार दिमाग तो ना खराब बा जीजी? जैसे तू उनके पतोह हउ, वैसे हमहू उनके पतोह हई। तनी से गोबर पथवा लिए, तनी से चाउर बनवा लिए, गेहूं बनवा लिए, सीधे सास के हमरे ही ओर ठेल दिउ। खाली नमवे के पतोह हउ। अपने आप के कहि दे से कि हम पतोह हई, वैसे ना होते। उतना कहि के देखावे के होते। पतोह तो हई, तो का करे अलगाए गयू? हम तो नहीं अलगाने। अलगाए गयू, लेकिन तबो बूढ़ा बिना तोहर कमवा नहीं चलते। कुल कमवा बूढ़ा से करेबू और खाए के नहीं हमरे ओर ठेल देबू। काहे? बूढ़ पुरनिया से उतना काम करावत है, दुई कवर खियावत तुम्हें भारी लागत बा। तनी से दुई कवर नहीं खिया सकती हो। बहिनिया के बोलाए हो नैहरवा से, ओका खियाए पावत हो, अपने सास के खियावत भारी लागत है। यहाँ से जातिन कमवा करके कहतिन दुल्हनिया तनी खनवा काट दे, हमरे बड़ी कस के भूख लाग बा। ये कहत है नहीं खियाइत, तू देखी हुआ कि हम उन्हें नहीं खियाइत? का खियावत ही तनी हमहू सिनी, इतना ही खियावे वाली रहती हूँ सास के ना, तो सास के फुसलाए के लौकी और बैगन ना मंगती हूँ। का तू चिल्लाए चिल्लाए सबके जनावे चाहत हो कि जौन मान जान करत हूँ सास के तू ही करत हो, हम नहीं करी? काहे नहीं चिल्लाइब? जरूर चिल्लाइब और सबके सुनाए सुनाए चिल्लाइब। तू का अपने सास के लिए किए है? हम उतना किए है तब चिल्लात है। तू तो उते भरे में अपन चूल्हा चौका लगाए लिहू। दुई दिन तनी अम्मा हमार कमवा काल करवाए लिहिन कि आज चिल्लात है सबके सुनाए सुनाए के। और इतना दिन से जब तोहार कमवा करे से तब तो ना चिल्ला चिल्ला के सुनाई। अम्मा हमरे में रहत है तो हम चिल्लइबे करब। और तोहार का, तू तो दुई दिन में अपन रंग दिखाई दिहू आए के। अब कहियो अम्मा से आज तक हम कमवे ना करे। तोरी नहीं ना कि आज चाउर बनाए दो तो गेहूं बनाए दो तो गोबर पाथ दो। अरे सास से ई कुल केउ करवावत है? इहो तो ना कोनो बूढ़ पुरनिया है, इतनी जवान जहिल है, अपने हाथे कुल कमवा ना कर सकती हूँ। तनी से करवाई लीन तो का होई गए? हमार तकलीफ उनसे ना देख जाता, ये से एक हथवा बटवा लेथिन। कौनो अम्मा से तो हम कहे ना गे रहे कि अम्मा तनी आके हमार कमवा करवाई लो। अरे वाह, कितना बढ़िया बात कहे। पतोह का तकलीफ सास ना देख पावती, नहीं से एक हाथ बटवा लेथिन, लेकिन सास से तकलीफ पतोह देख लेते, अगर बीमार पड़त ही तो झकहू ना जाती हूँ। तू अपने में रखे हो तो तू उन्हें देखबू कि दौड़ के हम जाके देखियो? यही से ने अम्मा के झोला झप्पर लेके आई। ले झोला झप्पर रखो, अब अम्मा के अब से तू ही रखबू और जिंदगी भर रखबू। ठीक बा, अम्मा का हम्मे रखे कहत है तो हम अपने में रख लेब, लेकिन जितना कमवा हमरे घर के बात करे कोई कुल अम्मा करिहे, तोहार कमवा नहीं करे जइहे। बस देखाई दिहू पतोह के औकात, इहे तू पतोह हयू। सास के अपने में रखबू, काम करैबू, तब दुई कौर खाए के देबू। उ घर के तोहरे नौकरानी हईन? अरे घर के उ मलकिन हईन, मलकिन। अगर चाहिए ना तो हम ही लोग के घर से निकाल देंगे। जब तुमसे अकेले कमवा ना होता तब का इतनी ताव देखावत रहू कि हमें केहू की जरूरत ना बा। अगर काम करवावे कोई तो अपने बहनिया के बोलवाए लेबू, ओसे काम करवाए। तो तोहार बहनिया तो आए बा, काहे ना कमवा करवावत है, काहे अपने सास से करवावत है? का तू यहाँ हमसे लड़े आए हो जीजी? लड़े ना आए, तुम्हें चेतावे आए। अगर दोबारा से कहियो हमरे सास से कौनो काम करायू, तो हमें जाना तू कैसे नहीं झोटवा पकड़ घिसराए नहीं तुम्हें। तनी से दुई दिन अम्मा आके काम काव कराए लिहिन कि इनके नकिए चनक नहीं टेढ़ होई गए। जैसे लागत है नहीं कि सास है, हमार सास थोड़ो नहीं। अरे ई काहे ने कहती हूँ कि हम छोट पतोह है, अम्मा हमें बहुत माना थी, यही से तू देख के। बताओ बहिनी, बड़की पतोहिया केतना मना किहे रहे, लेकिन जाके छोटकी से झगड़वा कइ के चलिए आए। एहमे झगड़ा वाली का बात रहा बहिनी? अगर छोटकी पतोहिया तनी मनी हमसे कमुए कराए लेते तो का होइ गए? लेकिन बड़कियो पतोहिया अपने जगह सहिए बा, काहे कि हमें कोनो काम हम करे कहबे ना करते, कुल कमुआ अपने करत है। और इहो नहीं चाहत कि हमरे सास से केहू काम करवावे। लेकिन का करी बहिनी, छोटकी पतोहिया का बहिन कुछ ही दिन भय, अब अलगाए गए बहिन, उतना ओकरे समझ में ना आवत कैसे का करी कैसे ना करी, तो हमें बोलवाए ले तनी मनी कमुआ ओकर करवाई देत है। यही लेके देवरानी जेठानी में रोज किचकिच लाग रहा था। अब केतनो बड़की से लुकाए चोराए के जाई थे कमुआ करे, पता नहीं कैसे हमार बड़की पतोहिया देख लेत है।